काल भइया हम बहुत मारा गए, आज चलत ही अब डॉक्टर के लगे दवाई करावे। ई बिमरिया कॉमेडी शो वाला बहुत मारिस भइया हमका। अरे काका, ऐसी हालत तोहार के कइ दिहिस कि तोका अस्पताल आवे के परा? डॉक्टर साहेब, काल हमार भतीजवा जौन अटे हमका चप्पले चप्पल मारिस, बहुत चोट लाग गए है मुड़वा मा, और जौन अटे दवाई दइ द्या। काका जल्दी लेटा, तोहार इलाज कइ दी, ओकरे बाद जा हियाँ से, कइ दी, ओकरे बाद जा हियाँ से। अरे काका, तोहरे बड़ी चोट लाग गया है, तोका बड़ी बड़ी दवाई दे के परे जौन अटे, और ओकरे बाद जौन अटे दवाई लइ लिहा, और एक आध दिन रहा हॉस्पिटल में रेस्ट करा, तब फिर जाया। ठीक है बच्चा, घरे के डॉक्टर है, ढंग से इलाज कइ द्या, यही बरे हम तोहरे हॉस्पिटल में आए। चला ठीक है काका, हम देख ले, दवाई दइ दे, आराम होइ गया है, अब हम जात ही। कस काका, कैसे हॉस्पिटल चला आया? बतावा, कैसे तबीयत है? अरे सारे, काल चप्पले से मार्या हरिहर के वंश, तू आइ गया हा, काका के बड़का मया आइ गया हा, सारे पूछे चला आया हा, तोहार नाश होइ जाए, तोहार निपात होइ जाए, तोहरे आल औलाद के कीड़ा परे सारे। अरे काका, तोका अस्पताल में देखे चला आए ही, तबो सौ गारी देत हा। तोहार काका पितिये है कि तू दुश्मनी निभात हा कौने जन्म के? तोका सारे के बुलाए रहा? चाहे हम मर जाई, चाहे जी जाई, तोसी कौनो मतलब नाय रहा। हरिहर के वंश, तू का करे आया? हम तोका अस्पताल में बुलाए रहे? बड़ा जौन अटे, पहिले गुल खा, गुलगुला से भेद। हम बीमारी कॉमेडी शो वाले बनवारी पांड़े ही, अगर तू ऐसे हरकत करत रहबे तो रोज के रोजे अस्पताल तू अउब्या जौन अटे, समझा कि नहीं? कनऊ सरऊ नहीं कि अपने गलती करा, अपने आए के अस्पताल में भर्ती। अबे सारे, मार्या तोहाई हीक नहीं भरी, तोय माई, तोय मौसी, तोय ननियाउर, तोय अजक्याउर, सारे सब सत्यानाश होए सारे, हरिहरवा के वंश सारे, सारे जौन अटे मार्या हमार नाश कइ डाया सारे। एके सारे के काना कनभटेरा के कनचोदा के सारे के जौन अटे, एके हम हालो चाल ले आइए, तबो सारे के ना जौन अटे गर्मी दिखावत है बुढ़ाई जाए सार। काना काल अबे प्रसाद पाइस, लेकिन अबे एके प्रसाद से पेट नाय भरा बा। काल सारे अबे इतना जौन अटे तू मार्या, ओकरे बाद हमका तोरी डाया, हमका डॉक्टर के लगे आवे के परा जौन अटे, और ओकरे बाद कहत हा कि सारे जौन अटे अबे तोहार पेट नाय भरा। सारे, पेट नाय, तोहार सरगो म न ठेकान लागे, तोहार नाश होइए, तोहार सारे जौन अटे तू कौनो क्रिया लायक न रहब्या। चला भइया चली, नहीं हमार मूड होत है खराब। अबहीं एका सारे काना कनभटेरा का काका पितिया, लेकिन दिमाग बहुत गरम है, दिमाग डिस्टर्ब इस समय चलता है। और वहाँ कहती देखऊ का है, घरे के बावन ठी काम है। काका, तू एकदम भले होइ गया है, तोहरे तबीयत में सुधार होइ गया है, तोहार इलाज पूरा होइ गया, अब तू आराम से घरे जाए सकत है। थोड़ा लेकिन फल फ्रूट ताकत वाली चीज लिहा। बेटवा, बहुत बहुत तोहका जौन अटे धन्यवाद, आशीर्वाद एह बुढ़वा बुजुर्ग के, हमका एकदम ठीक कइ दिहा। चला हम चलत ही जौन अटे, तोहार लड़िका पूत सब बना रहैं बेटवा। ठीक है काका, हम डॉक्टर ही, घरे के डॉक्टर ही, अगर तोका कौनो समस्या होत है, इलाज करावे बिना चला आया, तोहार सेवा पानी होत रहे। हेवा मैयान, हमरे काका देखात हैं का? चला चली घरे भइया पंचो। कस काका, बहुत नेहुरे नेहुरे चलत हा, का होइया? कौनो बात होइए का? तोहका कहत ही सारे हरिहर के वंश, बोला जिन सारे, हम तोहका जानत ही। काल हमारे जौन हालत बनाई दिहा, हमारे हालत मारत मारत उकर डाया, हम इलाज कराए का ही, सारे पूछत हा कि काका झुक के चलत हा, सारे हमारे हालत ऐसे बनाई दिहा तू। एका सारे के जब कही से ही जद्दे बद्दे बोलत है जौन अटे, दुआरे मुहारे पाया है, वही कुछ एका बोल दी तो बहुत बड़ी बेइज्जती होए। सब दर्शक भाइयन से निवेदन है कि कॉमेडी शो का जरूर जौन अटे सब्सक्राइब किहा चैनल का जौन अटे और शेयर किहा। चला हमहू चली, रहा सारे हरिहर के वंश, मौका मिलई द्या, तू याद करब्या सारे कि काका तोहरे कैसे रहेन सारे हरिहर के वंश। का काका, कुछु कहत हा का? मजे मजे जौन अटे, समझ में ना आवत है। काव कहत ही सारे, हम अपने तकलीफ और दर्द से कराहत ही सारे, तोका काव कहब सारे नीलज नालायक का जौन अटे। चला जाए दे सार काना गाई, सार कनचोदा, भले भयन का सरऊ का पाए यहाँ प्रसादी और अगले बार जौन अटे मौका पाउब तो सारे तोका जौन प्रसादी देब की। चंबल का खूंखार लुटेरा डाकू टुन्ना सिंह, डाकुओं का सरदार डाकू टुन्ना सिंह। मेरे नाम का खौफ दूर दूर तक फैला हुआ है। मेरा नाम सुनकर लोग जो है उनकी रूह कांप जाती है। मैं अपने चंबल में जो है डेरा डाला हुआ हूँ। पुलिस मेरा कुछ नहीं कर सकती है, पुलिस का इनाम भी है। सरदार भैया नमस्कार, राम जोहारी, जय राम। भैया तोसी थोड़ के हमका काम बा। अबे बुड्ढे, बता तुमको चंबल घाटी क्यों आना पड़ा? चंबल घाटी में क्या काम है? तुम आ गए, फिर मिल गए। सरदार जी, हम कुछ तोहार फायदा करावे आए ही चंबल घाटी, अइसन हम ना आए ही। तोहार फायदा होए सरदार जी। जल्दी बता बे बुड्ढे, मेरा क्या फायदा होगा? चंबल घाटी में लोगों को किडनैप करना, लोगों को लाना, फिरौती लेना, यही मेरा काम है। हमार भतीजवा बनवरिया पपीता क खेती किहे है, 15 लाख के कम से कम माल है। ओके जौन अटे पपीता खेती, पपीतवा तोड़वाई के मंडी में बेचवाई ल्या, तोहार बहुत बड़ा फायदा होइए। हम ग रहे, हमका सरवा मारिस है। चिंता मत कर बे बुड्ढे, मैं पूरी गैंग के साथ उसके पपीता के बागावनी में चोरी और लूट करूंगा, उसके बाद माल मंडी में बेचवाऊंगा, पैसा मेरा होगा। अच्छा पंचो, अब हम चलत ही, काम पूरा होइ गया है। अब चलत ही जौन अटे अपने भतीजे बनवारी को हाल चाल। फिर सारे तू काना हमरे पपीता खेते के लगे देखाए पड़ा, तोका बार बार हम रोके ही सारे पनौती कि हमरे खेते के लगे जिन आया। अरे यार, बेटवा भतीजे है, तोहार हाल चाल ले पहुँच गया है, गजब फरा है पपीतवा। सारे तोहार दांती चलत नहीं सारे जौन अटे, तू जौने काम में दांती दांत करे रहे हा, उ काम सत्यानाश होई। बेटवा भतीजे हा, चिंता जिन करा, तोहार पूरा काम एक हफ्ता के अंदर बन जाए। बेटवा, ई पपीता बिचाए तो मंडिन में बिचाए, लेकिन लागत है तोहरे ऊपर शनिचर ग्रह सवार होए वाली बा। का सारे काना, उल्टे सीधा बोल्या सारे, तू बड़का पंडित ज्ञानी ज्योतिषाचार्य होइ गया हा सारे, तबे तू नेहुरे नेहुरे चलत हा। प्रसाद पाया सारे, अबे तोहार पेट नहीं भरा। सब दर्शक से निवेदन है कि तीसरे भाग में आगे कॉमेडी देखा।